अरे ई दुनिया, ई दुनिया दिल वालों की नहीं, पैसा वालों की है। जेबी मा रुपया हुए तो सभे पुछिहैं, कहो भइया का हाल है? रुपया कमात हुओ तो घरहू वाले कहिहैं, बड़ा नीक लड़िका है हमार। और रुपया ना कमात हुओ, केतनो स्मार्ट हुओ, केतनो खूबसूरत हुओ, तो घरही वाले कहिहैं, भागो भइया बहुतै निकम्मा है। कल्लू, बात तो तोहार सही है, लेकिन नउवा तोहार नाई नीक लागत है। कलुआ, इहो कउनो नाव हुए? अरे नावे खाली हमार कलुआ है, नाव से काव हुअत है? बहुत जन के नाव रहत है खुशबू, और नहातिन नाई 10-10 दिन, मारत हिन बदबू, तो ओका काव कहबू? हाँ, सही कहत हौ। और बहुत जन के नाव होई ज्योति, और 100-100 लड़कन का अन्हियारे मा राखत ही, एक साथे 10-10 लड़कन से चैटिंग करत ही, और जे पूछत है कि काहे इतना लेट में रिप्लाई दियत हू, तो कहिहैं नेटा स्लो चलत है बाबू। बाबू कहते भरे मा लड़के गल के गोबर होइ जात है। बहुत मिलिन के नाव है बरसा, और वन्हने लड़कन का देखे झुरात ही, पता नहीं कौने जन्म के दुश्मनी है लड़कन से। ऐसा लागत है जैसे लड़के उनके हिस्सा के खाना खात हुए। कुछ लोग के नाव है सुंदरी, और बिना मेकअप के देख लियो वन्हे ना तो दिनई मा डेराई जाओ। तो नाव पर ना जाओ, नाव से कुछु नाई हुअत है। हमार नउवे खाली कलुआ है, हमार सकलिए खाली करिया है, दिला बड़ा साफ है। हम सकलिया के नाई, दिमाग के स्मार्ट है। लेकिन हम कैसे मानी? तो सुनो, बताओ, ठंडी मा पसीना कब आवत है? ठंडी मा पसीना बड़ा मुश्किल है। तो सुनो, जब केहू अपने प्रेमिका से बतुआए और वही टाइम पर मेहरारू आई जाए, तब ठंडियउ मा पसीना आवत है। हाँ, सही कहत हो। बताओ, भूत लोग मनइन से काहे नाराज हैं? वही काहे नाराज हैं? कवन उनके जमीन हड़पे हैं मनई लोग? तू नाई जनती, पहिले भूत लोग 12 बजे के बाद जागत रहे और मनई सोवत रहे, और अब जमाना बदल गवा, अब मनई भूतन के जगह लइ लिहे हैं। फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम और गर्लफ्रेंड के चक्कर में ये रतिया भर जागत हैं। पूरे गांव के बात बताइत है, आधा मनई संझा के खाना खाए के सोवत है और आधा जने धोखा। धोखे वाले लिस्ट मा हमरो नाव है, हमरो हाल सुखे काका यस होई। का भय, वनहू का आदत खराब रहा का? घर वाले जायदाद से बेदखल कई दिहिन रहा का? अरे नाही यार, परसों गए रहे लड़की देखे, लड़की के अम्मा उनका देखते बेहोश होई गई। इतना गंदी शकल तो नाई है सुखे काका के। हाँ, तब का, देखे मा अमिताभ बच्चन के डुप्लीकेट लागत है। उ कारण ई रहा ना कि 20 साल पहिले ओकरे मम्मी उका वो देखे गई रहे, और वो उनका रिजेक्ट कई दिहिन रहा। अच्छा, यह बात है। तू बताओ, ई बात हम तुहका काहे बताइत है? हम्मे का पता? उ ऐसे बताइत है कि तुहू बहुत लेट किहे दिए थियू। कहूँ ऐसा ना हुए हम कुंवारे मर जाई। काहे, धरती पही से लड़की ओराई गई न है का? ऐसा तो कहव न फुलगेना, तू ही पहली, तू ही आखिरी। तो बिचवा मा किए है? इहे तो बात है, काव बताई लड़किन के दिमाग का। जब ब्रह्मा जी दिमाग बांटत रहे तो लड़की लोग मेकअप करे चली गई रही। अच्छा, तो कहा काव चाहत हो, लड़किन के दिमाग ही नाई हुअत है? ऐसे हइये है, तब लड़किन लोग के काम कैसे हुअत है? तो सुनो, जब ये लोग मेकअप वेकअप कई के पहुंची ब्रह्मा जी के पास, तो ब्रह्मा जी कहिन, अब समय खत्म होई गए है, दिमाग लड़के लोग पाए चुका है, तोहरे लोग जाओ घरे। अब लड़की लोग लागिन रोवे घाव माऊ। तो ब्रह्मा जी कहिन, ऐसा है, चिंता ना करो, तोहरन के पास ऐसन एक अस्त्र दइ दीत है कि ओका चलाए देबो तो काम नाई रुकी तोहार। तो लड़की लोग कहे लागी, ऊ काव? तो ब्रह्मा जी कहिन, खाली दुई आंसू केहू के सामने गिराए देबो तो तोहार काम नाई रुकी कुछु, तोहार काम सर्र से होइ जावा करी। तो लड़किन का तो जनते ही, वन्हे विश्वास कौनो बाती पर नाई रहत है। कहे लागी, अगर ऊ फेल होइ गए, ना काम किहिस तो? तो ब्रह्मा जी कहे लागे, दूसरा वरदान सुनो। तिनी भर तू मुस्काई देबू तो सामने वाले के बुद्धि भर भ्रष्ट होइ जाई, जवन हम दिहन है। तब्बे से लड़की राज करत ही लड़कन के खोपड़ी पा। कल्लो, हम जाइत है, अगर तू चली जाबू तो हमहू मर जाब। अरे घरे जाइत है हरामखोरऊ, तोहरे जिंदगी से नाई। हम्मे ई काहे फील हुअत है कि जैसे तुहका आवे मा बरसों लाग है और जाए मा सिकंडो? हम का जानी, तू खूब जानत हियो, लेकिन का करो, जान जान न करे ढिठाई। वही मेर तोहार हाल है। कल्लू देखो, हमार रास्ता अलग है और तोहार अलग। यक्कई रास्ता तो है चौराहे पे जाए के लिए, वही से तुहू जात ही, वही से हम। हम जिंदगी के रास्ता के बात किहन है। हम पढ़ लिख के मास्टराइन बनबे और तू रहबो मजदूर। जैसे हम्मे पट्टी पढ़ावत ही वैसे लड़कनौ का पढ़ैबू का? देखो, गुस्सा तो लगवावो न हमरे। चलो, प्यार नाई आवत है तो गुस्से सही, कबो कवन पता प्यारो आई जाए हमरे पा। हम जाइत है पापा, हमरे अकेले होइहैं। नाई जाबो तो कहूँ भाग जइहैं का? अरे नाही पापा, हमरे बहुत नीक हैं। मने और सबके सींघ जाम है का? अरे हम आचरण और व्यवहार के बात करित है, तब संगत के असर तोहरे काहे नाई है तनिको? कल्लू, तू कहा का चाहत हौ? ई है कि समय बहुत कीमती है, एका व्यर्थ में ना गवाओ। अपने मम्मी से बात करो, रिश्ता पक्का कइ लिए। उनके होइ चुका है। अरे हम तोहार बात करित है, तोहरे रिश्ता के। हमार हिम्मत नाई परत है। सुनो, 15 टुकड़ा करे के हिम्मत परत है, ड्रम में भरे के हिम्मत परत है, ओ मम्मी से बात करे में नाई। अरे वो लड़की नाई, चुड़ैल हुए लड़किन के भेष मा, उनसे तुलना ना करो हमार। कल्लू, रिसियाई गयो? हम रिसियाई का तोहार बनाई बिगाड़ लेबै? लागत है कलुआ रिसियाई गवा। लागत है नाई, सहिए मा रिसियाई गवा।